अरे झिनकनुआ क अम्मा, ए झिनकू क अम्मा, अरे कहाँ गयू? केहू भइया घर म हमरे देखाते नाही ना, न त झिनकुआ क माई देखाती बा, और न ओके मेहररुए देखाती बा। आखिर दूनो गई तो कहाँ गई? तोहरे सब तो ना देखे भइया, कौनो आर क निकसी हुए, कौनो आर क निकसी हुए भइया, कमेंटवा में लिख के बतावत जात। तोहरे सबके वरिया गई हुए बतावत जाए तो। हम गा रहे राजू नहीं के सूप आने, कहत रही गोहूँ बनवे के, चाउर पछोरे, कुछ बनवे के चले, तो जाई ललका दखिनहा के यहाँ सूप मांगे। हमसे कहीं लाए दिया, लाए दिया, कहिए से कहत नहीं। आज सूख रहा राजू नहीं के, बजरिया लागी रही, तो हम कहे लाओ वैसे लाई। लइके तो आए गएन भइया, लेकिन हमरे भूख ही लागे बा। हम वैसे चाह पी के भिनसारे निकल गए रहन, कुछ खाए वाए नाही रहन। सोचन चलत ही घरा, खबवा बवा बना हुई, पल्लवो खुला बा, कहाँ चली गई अनहन भला। चलत ही भइया नहीं के यही खटिया अठी बिछाई आए, यही बैठब। देखी अब्बे अउबे करिहें जहाँ गए होइहें, केहू घरे गए होइहें, या तो चली फोन वोन करी। अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, ई का देखित है भइया? अरे राम रे राम, हमार अखिया तो एकदम जान लिया चकमका, चकाचौंध लाग गए, चकाचौंध। अरे का होइगा झिनकू बप्पा, का करे मुँहा बाए हा हुक्कायस, जैसे लागत है अब्बे तोहरे मुँह में कौआ उआ हग दे, यैसे बाए रहबा तो। भतार काटव नहीं के, कौआ हगबे करे, तुहें यस मेहरारू जो मिल जाए तो हम मुँहा बउबे करबे। कहाँ गए रहू पहिले तू यका बतावा। अरे हम गए रहन ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर, और कहाँ गए रहन? इनका हैया पकड़ई न कह दिया खा। कहीं आँख न दीदा, माँगै मलीदा, सकल न सूरत, नाव राम मूरत। ए भतार काटो गए रही जौन है ब्यूटी पार्लर में, जवान हुअत हैं 50 साल में। वाह रे दादा वाह, क्या जमाना आया है। मम्मी जी, इसीलिए मैं कह रही थी कि मैं आपको चाहे जब ले जाऊंगी ब्यूटी पार्लर, आपका थ्रेडिंग, वैक्स कुछ भी कराने के लिए, तो पापा ऐसे ही बोलते हैं। वो सोचते हैं ना कि आप उसी लुगे, एक ही लुगे में पूरा जीवन पार हो जाए, एक ही साड़ी पहन करके। गांव के रह गए हैं तो क्या जाने, आप तो थोड़ा बहुत कहना भी मान जाती हैं, पापा तो एक भी नहीं सुनते हैं। चुप रहा दुलहिन, चुप रहा, हम हई सब संभार लेब, चुप रहा, अब्बे इनके भगवान ठंडा होइहैं। बड़की जिज्जी, उ तो हम जनते रहन कि चाहे जब तू जय बजे घरा पहुँचबू, बड़े जने घरहिन मिलिहैं तुहें ड्यूटिये के लगा, और देखा वहीं मिलिन। इनके सहूरे ऐसे बा, बड़े जने कुछ पसंदे नाही आवत। बड़की जिज्जी कुछ कराए लिए, ऊटी बूटी पार्लर, वैक्स वैक्स कुछ भी कराए लिए, तो इनका नाही पसंद आवत। बड़की जिज्जी वही एक लुगा लत्तम टहरा थी, तो इनका बहुत नीक लागत, गाँव के एकदम गँवारे। पतोहिया आई बा, तनी हमरे सबका बदलत यह, तो बड़े जने क आँखी देखिन नाय जात बा, इनके सुहाते नाही ना। बतिया तो ललकी फुरे कहती बा, लेकिन पहिले ई बतावा झिनकू क बप्पा, तुमका सूप कहे रहन, लाया कि नाय लाया? पहिले अपने वही कपरवा के ऊपरा ताक लिया, वह तोहरे मुड़वे पे धरे है खोपड़ैया पे। और ई बतावा, पल्ला वल्ला खोल के और तू सास पतवा गए रहू ब्यूटी पार्लर आए, तुमका नाय पता बा घरे केहू आवे केहू जाए? अरे जौन अपने नानक राखे है मुर्गऊ का, इनका यही खत्तिर छोड़ के गए रहन के आपन लखिहैं अंदर बाहर भीतर दरवाजा देखिहैं और का करिहैं? का ये पल्ला दरवाजा नहीं देख सकते के आवा के गा? बस तो कुकड़ुक कू, कुकड़ुक कू लगाए रहा थे। अये जौन है न देखिहैं, और कहाँ बहुत दूरी थोड़ो गए रहन, बाजार नहीं गए रहन, यहीं गए रहन, यहीं अपने चौराहवे पे, ही रामपुर चौराहवे पे गए रहन, यहीं कराए के आयन हैं। मने तू सुधरबू ना, हमार यह इतना कहब बा कि तू चली जा, शाम धारे चली जा और अपने भेषभूषा में आई जा। ई पैंट बुशर्ट, ई डंडा भराकत लेहे तू पुलिस ना बन जाबू। जतना पुलिस बने के शौक रहित, पढ़ लिख के भर्ती होइ गए हो तू। बूढ़ा नहीं के आई यहाँ बुढ़ापी बियरा पुलिस बने, पढ़े लिखे के कच्छर नाही, मॉडलिंग बनती हैं। पतोहिया खान तुहूँ वहाँ 16 साल के, हैं? 16 साल के लौंडिया बनती हैं, बूढ़ा नहीं के। जाके कल में जाके पहिले बदल के आवा कपड़ा। ना जाब तो ना जाब, आज यही वेशभूषा में रहब तो आज यही वेशभूषा में रहब। देखी तू काव करत है, आज हमार जिद यह है। तुहें झिनकनुआ क बप्पा, तुहें बदले के परी तो बदले के परी, जमाना के अनुसार, समय के अनुसार तुहें बदले के परी। और तुहू ई एक लुगा पहिरब छोड़ दियो, तुहू जींस पैंट पहिरो। अरे मोटकौ, तू अपनो जा, चार हाथे के पगहौ लई जा, तू जाती यहाँ और हम जौन है एका कुल ना पहिरब, समझू कि ना? तू पहिरा अपन, और तू जौन है टहरा पतोहिया के साथे, तू पतोहिया बन के टहरा, मॉडलिंग करा, हमका मॉडलिंग ना करे का, हमें बम्बई ना जाए का है हीरो बने। सजन गौआ के रहने वाले, सजन गौआ के रहने वाले, सजन गौआ के रहने वाले, सजन गौआ के रहने वाले। सजन जिन्स की कदर क्या जाने, सजन जिन्स की कदर क्या जाने, सजन जंघिया में रहने वाले, सजन जंघिया में रहने वाले, सजन गौआ के रहने वाले, सजन गौआ के रहने वाले। बुढ़ऊ गौआ के रहने वाले, बुढ़ऊ गौआ के रहने वाले, ससुर जी गौआ के रहने वाले, ससुर जी गौआ के रहने वाले। ससुर चोली की कदर क्या जाने, ससुर चोली की कदर क्या जाने, ससुर कुर्ते में रहने वाले, ससुर कुर्ते में रहने वाले, ससुर गौआ के रहने वाले, बनवारी गौआ के रहने वाले, बनवारी गौआ के रहने वाले, जेठ गौआ के रहने वाले, बड़े जने गौआ के रहने वाले। जेठ लहंगे की कदर क्या जाने, जेठ लहंगे की कदर क्या जाने, जेठ लहंगे की कदर क्या जाने, जेठ लुंगी में रहने वाले, जेठ धोती में रहने वाले, जेठ गौआ के रहने वाले। बलम गौआ के रहने वाले, बलम गौआ के रहने वाले। हाँ, हम गौआ के रहने वाले, हम गौआ में रहने वाले। हमें जींस की शकल ना भाए, शकल ना भाए। हमें जींस की शकल ना भाए, शकल ना भाए। हम जंघिया में रहने वाले, हम जंघिया में रहने वाले। हमें चोली की शकल ना भाए, शकल ना भाए। हम कुर्ते में रहने वाले, हम कुर्ते में रहने वाले। हाँ, हम गौआ के रहने वाले, हम गौआ के रहने वाले। हमें लहंगे की कीमत क्या जाने, हमें लहंगे की कीमत क्या जाने, हमें लहंगा नहीं भाए, हमें लहंगा नहीं भाए। हम धोती में रहने वाले, हम लुंगी में रहने वाले, हम गौआ में गुजर करने वाले, हम गौआ के रहने वाले। अरे वाह बड़े जने वाह, तू तो भाई टक्कर देहा टक्कर, ईंट के जवाब पत्थर से देहा आज बड़े जने, पत्थर से बड़की जिज्जी का। तब का, तू तीन जनी सोचू कि मिल के हराए देबू? अरे अबहीं बनवारी अकेले काफी यहाँ, पातर है तो का सही मोटकी ना, तू 10 जने अबहीं एक पे भारी ना पउबा। एकरे चक्कर में न रहू तीनों जनी कि कबो हमका गिराए पउबू। मोटकी खाली देखइन में पिलंदी अस बा, लेकिन हम मर्द होई मर्द, हमरे ऊपर केहू भारी ना पड़ सकत। अबहीं इतनी हमार क्षमता है, एकरे चक्कर में न रहू, सीध कायदे से जाके तीनों जनी आपन ड्रेस उतार दिहू, तीनों जनी अतरन में भलमनसी है। हाँ झिनकू क बप्पा, बिल्कुल उतार देबे, लेकिन भाई हल्ला न परो। और बात एक खुशी यही से है कि आज तू हमरे जवाब के सवाल दे लेहा, गाना के बदली गाना से उत्तर दे देहा, यही से हम खुश हई, नाही तो हम ई लुक तो ना उतारित। आज हमार एक नया लुक रहा, नया। चला, तहार नया लुक देख लेहेन, हमार भइयो बहिनी सब तहार नया लुक देख लेहे, लेकिन अब अपने पुराने वाले लुक में आ जा, ठीक है ना? अब इतने में तहार भलमनसी है। अरे तो ठीक है, का करे बतिया तनी आगे बढ़ावत हा भाई, उतार देबे ना। भैया बहिनी सबसे भाई वीडियो ने लाइक करे कहि दिया, हम तब तक चलत ही बदलब कपड़वा। ठीक है भाई, वैसे सब तो करबे करिहैं, लेकिन तू आपन लुक पहले चेंज करा। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अचरा कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आज का हम तीनों लोगों का लुक आप लोगों को कैसा लगा कमेंट में लिख के जरूर बताइएगा। और वीडियो आप लोगों को कैसी लगी ये भी बताइएगा। तो आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखते रहिए। तो देखते रहिए अचरा कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।